ये जिंदगी से अच्छा है हम मौत का गले लगाए लेई। हाँ, बहुत परेशान ही हम। एक बात बतावा, ये माई बाप मन के खवाए देत हैं, पहिराए देत हैं, ओढ़ाए देत हैं, लिखाए देत हैं, सब काम कइ देत हैं, लेकिन न जानी इनके का होइ जात है। एक बियाहवे केहू के मन के नाय करते और सब कइ देत हैं। अब आइ गए ही हम ये नदी के किनारे, जात ही वही पहाड़ी पर से कूद जाब यही मा, तब तो जियरा निकरि जाए। रोडे पर नाय कूदेन कौनो गाड़ी मोटरे के आगे, हाथ गोड़ टूट के रह जाए, कहूँ जीव ना निकरे। हाँ, लेकिन एक जीव ई कहत है कि एक बार अपने पापा का फोन मिलाए देई, बात कइ ली, बताए देई उनसे, फिर बाद में हेरे ना, नहीं सोचे कि कहूँ भागि गए केहू के साथे। हेलो पापा। का होइगा बिटिया? अरे पापा, पापा। का होइगा? कुछ बोलबू बकरबू कि बस अरे पापा करबू? पापा, हम अपने जिंदगी से बहुत परेशान होइ गए ही। हम ई सोचत ही ना कि हम सुसाइड कइ ली। हाँ, तो जौन करे के होए तवन जल्दी कइला। हमरे पास और रुपया पैसा नाई ना, और ज्यादा दिन हम पढ़ाए न पइबे शहर में राखि के। अतना खर्चा हम ना दे पावत ही। कौनो मेर खेती बारी से निकार के, बेच के, बिकिन के, घरे में कम खाए के, कम पहिर के, उधार कर्जा लइके तुहका पढ़ावत ही। तो एके मतलब ई ना आटे कि तू वहीं लटकाए रहा। एक बार में जौन चीज क्लियर करे के होए तौन कइ डारा। हम हर साल पेपर न देवाए पाइब और हर साल तुहका हम पढ़ाए न पाइब ज्यादा दिन शहर में। खर्चा बहुत परत है बिटिया, समझे के कोशिश करा, महंगाई है, तो जौन कुछ तुहें करे के होए ओका जल्दी कइ डारा। अरे पापा, आप ना समझत हैं, हम आत्महत्या करे के ताईं नदी के किनारे पहाड़ी के लगे आइ गए ही। जात ही चोटी पर चढ़ के कूद जाब, मर जाब, जान दइ देब। सुसाइड एका कहत हैं। ई काहे का बिटिया, काहे का जान देवा चाहत हया? तोका अपने बाप के गरीबी ना दिखत? तू तो कहे रहू बाप के नाम रोशन करबे, यही लिए हम कर्जा लइके पढ़ाएन। अब ऐसा कौन सा परीक्षा में फेल होइ गयो जौन तू मरा चाहत हया? पापा, हम कौनो परीक्षा में नाय फेल भएन और जल्दी न हमें नौकरी मिले वाली है। लेकिन पापा, एक बात बताई ना, आप हमरी ताईं एक गलत डिसीजन लेहे हैं, गलत निर्णय लेहे हैं। हम जौने लड़िका से प्रेम करत रहेन, वह लड़िका का बियाह कहूँ और होता है। हम आपसे 10 बार कहेन कि आप जाएं, उसे बात कइ लें, वही से हमार शादी करवाए दें, तो आप कहत हैं समाज में हमार नाक कट जाए। और लड़िका पैसा वाला बहुत रहा पापा, हम ओसे बहुत प्रेम करत रहेन, हम ओसे अलग न रह पइबे। यही लिए हम सोचत है जब हम जी न पइबे सुख से तो हम आत्महत्या कइ ली। अरे पगली, हम तो तोहार बियाह बैंक वाले से करा चाहत रहेन, और तू अहा कि पैसा खातिर जीव देत हया, पैसा वाले से करबू। अरे बैंक वाले से कइ देब तो तू दिन भर रुपया के बीच में रहबू। अच्छा पापा, आप इतना अच्छा सोचे हमरे ताईं, तब हमार मरब कैंसिल। हम आवत ही घरे और आप फटाफट लड़िका देखें, बातचीत करके बस शादी पक्की कइ दें। हम ब्याह करबे नौकरी के बाद। हाँ, हाँ बिटिया, यह बात यह है। भले अपने पापा का सुसाइड का हिंदी बताए देहन, नाहीं तो हमार पापा तो समझबे ना भरे सुसाइड के का मतलब होता है। सीधे हमें कहि दे रहे हैं, जा आत्महत्या कइ ले। आप सब बताइए कि वीडियो कैसा लगा।